तब गुजरिया होगा, अरे, पंचर होए के रहे हैं। का हो? हाँ। कहाँ जात बाटे हो? जय राम, जय राम। का बताई यार, गए रहे हैं साइकिल लेके, सोचे चले जाई बाजार। हाँ, का भवा? पंचर यहाँ दोनों पहिया यार। अरे, साइकिल वाइकिल रखा है यार। कौनो काम है का? आवा, चली तनी घूम घूम आई। कहाँ? अरे, कहूँ घूम आई यार। अच्छा, रुक जा। हाँ। तो एक काम कर, साइकिल रख के आओ। हाँ। हैं? हम जात बाटी तनी घरे, हाँ। तनी खाना वाना खाए होए के, हाँ। हम आवत बाटी, ठीक है? जा, ठीक है, आवा। हाँ। तू जा, हाँ। रख के आवा, हियाँ आवा, हियाँ मिला। तुरंते धइ के हम आवत हई। हाँ, तुरंत आवा, हम आवत ही तुरंत। हाँ, जा, लौट के आवा, हम वहीं नहीं आवत ही लेके। जल्दी जा, जल्दी जा। जाए जल्दी खाना वाना खाए लेई, लेके जाए लेई, जाए घूमिए जाए फिर हम। ला रे खाना वाना जल्दी खाई। ला, बहुत दूर जाए के नौटंकी देखे आज हमका। कहाँ नौटंकी देखे जाए का है? अरे बहुत दूर नौटंकी बाटे। और देख दाख के तनी आई हम। खाना वाना ना बना है। अरे लइहे तो। खाना नहीं बना तो कहीं ना तू चला। अरे, अरे। खाना नहीं बना है। लकड़ी का लकड़ी बहुत है, खाना नहीं है। तोड़ दा, तोड़ दा। इसको तोड़ दा। तोड़ दा बुजरो। बड़ी ज्यादा मेहरारू है तो। खाओ के नहीं दी हमका। ई लकड़ी, लकड़ी करस ना, आ लकड़ी काटिन लोग हैं। उठाई तो बताई कोल्हई उल्हई आज हम। जाए कोल्हई लावे। जौन मजा चला। राम के चला, आज काट दे, जौन पेड़ मिले, आज हम सब काट दे, भिजा दे। अरे डरा ना भाई, डरा ना हमका तू। अरे यार, हम कहीं कुल्हरी उल्हरी ले आवत हा, हम ही करत है आवत हा। जात हैं खाना खाए यार, जो मेहुआ हमार बाटे ना, हाँ। वो खानवा नहीं दिए। तू कहत है, वो कहत बाटे जा पहले लकड़ी काट लाओ, तो खाना खा। वही हाल है, रड़ुआ रोवे शेर शेर, सहुआती रोवे डेढ़ शेर, तो हाल चला यार, तो ये ठीक, पेड़ो तहीं गिरा दे, तो खाना वाना खाई ले, तो फिर चली नौटंकी देखे रात में, है ना? अच्छा, हमका तो पेड़ कटावे को अपने साथ बोला है, हाँ? अरे जंगल में चल, मैं यार, तो शायद या कीड़ा उड़ा डस उस लिए, तो हमका यार थोड़ा बचावे भैया, भैया ना। चलो। चलो भैया। कौन जगह काटा जाए पेड़वा? आओ, यही जंगल हमारा है। अपने में कटवाया ना, जरा कि अब कटवावत रहत है कि हुल दे डंडा परे रह जाए। ये काट ली का? कौने का? ये वाला काट ली का? के कहे आई? होए कि हो, हमसे का मतलब है यार? काहे? क्या हमसे लकड़ी से मतलब है, तो काट के हमका मतलब है? नाही तो यार, लकड़ी से मतलब है, जेकर पेड़ होए, वो तो पूछे कि काहे काटत हा? या तो कौनो बात नहीं भाई यार। एक काम करो, लियो राम खुदैया के नाम मार दियो, सड़ाक से उड़ा दियो। काट देई? काट दियो। ठीक। भैया काटी? काटो, काटो, देखो का, देखत का हो? मारो, मारो कुल्हरी उड़ाओ। भैया काट देई? काट डाओ यार, देखत का हो यार? बड़ा मोट बाटे हो। अरे इतनी देर में कौनो आवे हुल के चला जाए, तेरे पेड़ काटत है। यो, रुक जाओ। आवाज कहाँ से आई हो? यार, पेड़ बोले से का यार? जंगलवा में यार पेड़ बोलता है यार, तो पहली बार देखा चुप रहता है यार, चूतिया का। काटा, कौन कहाँ बोला? काटा, काटा, काटा। नहीं बोला का? कुछ ना, दूसर के हुआ है। ठीक, हम काटे बाटी आए। काटा, काटा। यो, रुक जाओ। अरे। कहाँ से बोलत बाटे हो? पेड़ बोलत बाटे हियाँ। अरे भाई, पेड़ ना हो यार। तू बोलत बाटे क्या हो? हाँ, हम बोल रहे हैं। कहाँ बोल रहे हो भैया? तुम कहाँ से बोले लगे? पेड़ होई के? अरे, काटो मत हमको। अरे, हम तुमको क्या क्या देते हैं। का देत हा? अंडा देत हा अपन? सारे के झुरा जाता, तबे तो काम नहीं आवत हा। वही काम करे जाई था, तू का काट के झुरवा के चूल्हा में लगाओ। हाँ यार, तुम लकड़ी काम में आई हो, और कौन काम में बताओ? कौन काम में आओ सारे के यहाँ? अरे, हम तुमको पानी देते हैं। पानी तो सारे हम देते तू का। अरे, हम समुद्र से लेके आते हैं, तभी तुमको देते हैं ना। कटहर देता हमका समुद्र से लाके सारे पानी। का यार, का बहुत बोलता है। मैं सारे का तू तुलसी सारे। यो, रुक जाओ। अरे, हाँ। इतनी नहीं सारे रुक जाओ, रुक जाओ यार, तू करस हो यार, का इनका फालतू यार। अरे, तुहार हमसे का फायदा है यार? खाली इतने तुहार चूल्हा में ले जाके लगाई दी लकड़ी, बर जा, खाली चूल्हा खाना खाए ले का। हाँ यार, अरे भैया, हमका काटो ना। फिर का करी? तुहार आरती उतारी? भैया, तुमका हम हवा बयार देत है, इतना तुहार काम करी है, तबो हम काट डावत हो। यार है, यार सही बोलता है यार। का सही बोलता है? कटहर सही बोलता है? सही बोलत बाटे। का बोलता है सही? यार, अच्छा ही बताओ, हाँ। अगर पेड़ ना होई दुनिया में, हाँ। है, हाँ। तो हवा चली ना। हाँ। जब हवा चली ना, हाँ। तो यार, हवा बयार कैसे खावा जी हम तुम? बताओ। वैसे ससुर पागल ये है, और वैसे पागल तू अहा। सुना अरे पहले। ससुरी कही आज के समय वैज्ञानिक पंखा नहीं बनाया है, पंखा सुना यार, जब दुनिया में हवा ना चली ना, तो हमार तोहार सांस रुक जाई। सांस नहीं तो कटहर रुक जाई। अउ का रुक ना जाई यार, सांस न ले पावा जाई, हम तुम क्या हो जावा जाई यहीं पर के। ये सही बोल रहा पेड़। अच्छा, ये बताओ, ई सांस कैसे ली थे हम इसे? ये जौन हवा चलत है ना, हाँ। ये जौन हर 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 आंधी चलत है ना, हर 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 हर, तो भले हवा अबे नहीं चल रही है, हाँ। लेकिन ये आपन जौन ऑक्सीजन होत है ना, ऑक्सीजन छोड़ते हैं ये पेड़। हाँ। तो जैसे हम ये लग है ना, ऑक्सीजन मतलब? हवा। हवा। हाँ। ऑक्सीजन मतलब हवा, हवा। हवा। हाँ। तो वो अपनी हवा जब चलाते हैं ना, हाँ। तो हम लोग सांस लेते हैं अंदर बाहर। अच्छा। हाँ, यार नहीं काटना चाहिए। ए भैया, तुमका हम नहीं काटी, ठीक है, लेकिन भाई, हमार मेहरारू जौन है लकड़ी मांगत रही, हम लकड़ी मांग रही, हम कहाँ से ले जाई, तुम बताओ। चल ठीक है, जा दूसरा पेड़ काट ले, अगर बोल रहा है तो उससे पूछ के काटना। ठीक है भाई, ठीक है भाई, हम उससे पूछ के काटब। जय राम जी की। हे चल भाई, चल भाई, कौनो पातर छीतर काट ले जाए, और भाई मोटका का रहा दीन जाए भाई। यही कहा था दुनिया वाले, पातरन का सारे सब मारत है, मोटकन का सब छोड़ देते डराए के। इनकर ये ऐसी तैसी लाग को ले, हम बताए इनके भाई ना। रुक जा यार, भाई ये काटो ना, तो दूसरा पेड़ काट लीन जाए, आओ। दूसर काट लीन जाए। तू का सारे ना एक आध दिन जूते जूता मारी न बताया ससुर। यही पातर पातर है भाई, चलो काट लइए यार हम, चलो। चलो। चलो आओ। हे हो, यार, अरे ईंट मिल के सोने का यार। ईंट ना बा यार, पाथर आए पड़ा है वो। पाथर आए। अच्छा, अच्छा, जो सड़कियन पे डावा जात है। वही हाल है देसी मुर्गी, विलायती बोल। चाल। आए हैं लकड़ी काटे बरे यार। मार लइका तो हुआं सारी पाथर झापड़ उगरत आओ। चलो, काटो, काटो। काहे लहरिया यार? पकड़त हो यार तुम? नहीं, बड़ी तो यार, वो काट डावा तो तुम। वो एका सारे के तो गाड़ पाड़ के तू छोड़ दो। ये बेचारे के क्यों नहीं बोला तो काट दो तो, हाँ? ये छोट बाटे यार। अबे मान लिया छोट के है, अबे को अंदर जान न पहिना होई, वो बड़ा के है, बुढ़ात है यार। अच्छा, छोट के है, जान न पहिना होई, बिना जनवे पहिले इतना बड़ा खड़ा होई का, काऊ? हे भाई, अगर ओके जान होई, हाँ। तो बोली जरूर वा। हाँ। हाँ, थोड़ा इंतजार करो, बैठे सबर करो तो यहीं पे। अच्छा। हाँ, तो इंतजार करो खड़े खड़े, देखत रहो। कुल्हड़ी ना पकड़ो भाई। ठीक है भाई, मारो। भाई दूरी हट जाओ। हाँ। आओ दूरी इधर आओ भाई, कहा विश्वास नहीं करती हूँ। हगा बूड़ गए हो तुम। हगा ना यार, भैंसी के गोबर है, बूड़े यार। चला ठीक है, चुपचाप खड़े रहो। हाँ, बोलब ना। पूरी पिरात बाटे कावे के? मार देहो यार, एक कुलरी बका। ए भाई, तो राज भले दे भाई, रोए न भाई हिया। नाही भाई, रो। राइट। रोए न भाई। धरी यार चीज यार, तोरे हम एक और। मार देहो यार, एक आध कुलरी बके कट पीट को पता लग। अंडा परा है सारे के कि एकदम बधिन होई। अरे यार, सोहराओ तो देइन यार, ओका हम। अच्छा, ऐसा करा, एक कुलरी मारी तोरे, तोरा दे, हम देखी तोका कैसे लागत है। अच्छा रुको यार, इससे बात तो कर ले ही हम। कर लियो बात। हे भाई, ये बताओ, तोहसे हम लकड़ी उकड़ी ले लेई कि ना लेई, तोहार काट ओट के हम पेड़ ऐसे बताओ, काट लेई? हैं? नहीं, पेड़ नहीं काटना, जाओ। अरे हमको काटोगे, अरे हमको काटोगे तो हम जो तुम लोग पादते हो उसको हम सूंघते हैं, और जो हम लोग छोड़ते हैं तो तुम उसको सूंघते हो, हैं? ये का बात भयो? का कहा था? सुनत नहीं बा यार, सुनत नहीं बाटे यार। का कहत है पेड़वा पता है? वो कहत बाटे कि जौन हम सब पादते हैं, नहीं, जौन तुम सब पादते हो उसको हम सूंघते हैं, और जो हम सब छोड़ते हैं उसको तुम सूंघते हो। ये कौन बात है हो? ऐसा कहाँ हो सकत है यार? एक एक पाद हम सब सूंघी थे। थू। अच्छा, अब समझ गया यार। हम लोग पादते हैं ना, कहाँ से पादते हैं? गांड से पादते हैं, हाँ, कहाँ से? पिछवाड़ा से। हाँ। जो पादते हैं ना, हाँ। वो कार्बन ऑक्साइड, नहीं, नहीं, गलत बोल रहे हैं। कार्बन ऑक्साइड नहीं, कार्बन फाट डाइड बता रहे हो। वही लेके आए हैं तो हमारा दिमाग ही सड़ा गया वो मेहरिया के चक्कर में। हाँ, सुनो, कार्बन डाइऑक्साइड बोलते हैं उसको। Carbon, carbon, carbon die carbon dioxide. Oxide. Oxide. लोग का हम बताई देता ही, कि पेड़ पालो ना कटिहैं, क्योंकि पेड़ पालो से हमार जिंदगी चलत बाटे, सबका जिंदगी चलत बाटे। भैया, हमरे समझ में तो यही इतना आया है, वही पादत हैं तो हम सूंघी थे, हम पादी थे तो वही सूंघत हैं। यही बात हमरे समझ में आया। पादे ओदे का बात मेन चीज यही है, तो पेड़ पालो अपन हवा चलावत है ना, तो हम तुम सांस लेइ थे, और जो हम तुम कार्बन डाइऑक्साइड जब छोड़ दी थे ना, तो वही यार पेड़ पालो लेके जियत हैं। हाँ भैया, अगर हमारा वीडियो अच्छी लागे, सुझाव अच्छा लागे, तो एक कमेंट करें प्यारा सा, और बढ़िया लाइक कर दिए, और बढ़िया चैनल का सब्सक्राइब कर दिए। और वीडियो कैसी लगी है कमेंट में जरूर बताइए भैया।